कहो निरहू भैया, अरे बाबू, हमरे डरे लागत है कि तू गाँव आतर अपने जवरवे में बैठ गया हो और कहूँ हल्ला हुअत हुअत सुनत सुनावत भौजी वौजी जान पाई, तो जनते हो कितनी अंधविश्वासी ढोंगी ही, उनके लोग जरूर यहाँ तक पहुँची हैं अपन समस्या लेके। अरे अनास भाई, चुप रहो, कुल के विकल्प है। अनपढ़ गंवार हई सबे, 2 मिनट नाई लागी मूर्ख बनावत। अरे अनपढ़ है गंवार तो और डंडा खोसा है। अच्छा सुनो, ये बताओ कि मोबाइलिया से आपको मंत्र वंत्र सर्च करे रहे हो, वंस वंस है? मान लिया आवत आवत घाकी आवे यहाँ तक, आए, देखावे सुनावे, दुनिया ढोंग लइके परपंच, तो मने झाड़ फूंक वाला मंत्र वंत्र मने सीखियो कि नाहीं यार रतिया, हमार तो वैलिडिटी ओवराई है। तू टेंशन ना लो, बहुत कुछ सीख लिया है, लेकिन गुरु तू ही हो, चेला हम होई, मंत्र वाला कमवा तोहरे रही। अरे अनास, जब बाझब तो कहूँ तू ही बाँच दिहो। हाँ, हाँ, ठीक है। सुनो, दुई गुर्गी तो आए रही और दुई गुर्गी से 800 रुपया कमावा गा है। हल्ला तो बड़े दूर दूर होइ चुका है कि दुई ठो बाबा उतरा है। बड़ा नीक जौन जौन मने मनमा रहा था कुल बक्कत बतावत है। हाँ, परचरवा होए लाग धीरे धीरे हमरे लोग को। देखो, दोनों मेहररुए जब आए रही, तो उन्हन कहत रही, "अरे बाबा, तार नाव सुनेन तब आयन।" हाँ, वही तो एक चीज यार, ये कुल ढोंगे में जाना था। साधु संत फकीर फकीर जब बनो ये कुल, तो एक चीज पहले कहे के चाहिए, तहार जो बड़ा निश्छल है, तू मन के बड़ी साफ हो, लोग तुहें बहुत बुरा मानत है। तो हर आदमी के मन में बसत है कि हाँ सही, हमारे साईं बाबा सही कहा था। उनके भलाई के बारे में बोलो और बुराई दुइये चार राखो। बुराई बुराई बतावत जाबो तो उनके मने नाई बैठी, बड़ाई उल्टा करे के चाही। काहे से हर गलत आदमी अपने आप का बुरा नाई मानत चाहे जे हुए। ये तो ये है। ऐसन करो ना कि रुपया पैसा के दान दक्षिणा के साथ साथ नास भय सागो वागो फलो फ्रूट तरो तरकारी मांगो, सीधो भुक्का मांगो, जौने से बसर लाग जाए और चल के जौन रुमवा लिहा गा है, वहीं आपन पैसा ना खर्च कई के फ्री फंड के खाबो करो, इन्होंने जौन चढ़ावे दिए। मने 800 रुपया पावा के 400 रुपया खर्चा होई के राशन गल्ला खरीदे। सही कहो। हाँ, जब लुटही खाए, मुसही खाए, तो लंबा लंबा टारगेट मारो, ई 400-800 रुपये में कुछ नहीं हुई, सीधा है 40,000, 50,000, 1 लाख का बात करो, जल्दी जल्दी कमाई लिया खाए। और यहीं कुल से कमा कमा खाता में भिड़ाई दो, मेहरारू लोग खुश रहा। हे, चलत के कोठरिया में तलवा ना मारेन जो रुमवा लिहा गा है। अरे हम मारे बाटी, चिंता ना करो। हे बाबू, वो देखो हो, अरे जौने चीज का डर रहा हुआ हो गया। अरे मर्दवा सामी तो भौजी ओजी आवत है, देखो। अरे यार, ये तो गजब होई गई, मोटकी वटकी। हम जानत रहन कि अनहरे पहले भी है, बड़ी ढोंग बाजन कुल परपंच ही अपने घर में तो भरी ही। जानत रहन कि जैसे कानो कान खबर होई, अनहन पहले दौरी है। अब का होई भैया, हमरे बड़े डर लागत है, ये तो घर ही में नहीं फाट परी। ऐसन कर सुखवा ना कि इनके लोग का अच्छे मूस लियो, अच्छे मूसो, का पता कुछ दबाए धरे हुए। नाही, कहाँ काव दिया जात रहा जौन दबाए धरे रही इनके लोग। अरे, यही सच्चाई तो मालूम होई, दबाए धरे रहती कि नहीं। आवे थी तो आवे दो, डरायो ना, पलझाए रहो। अब हमरे लोग से गंवार ही उनके लोग जीत पाई हैं। इना कहो गौरव और होशियार होनी कह दाई कही। अच्छे अच्छे पढ़ा लिखे चूना लगाओ, मुँह बुद्धिमान रहती। ये तो है ही है, लेकिन अब हम तो जानी था कितना होशियार इनके लोग ही। जब घर ही खोन आवत ही तो आवे दो, डट के सामना करो। अब बहाना बहाना, अब बतियम बाती में ऐसन तिगड़म फंसायो कि नरे हार जा हमरे जीत जाई। ठीक है बाबू, हरिया मुआ करो, का बताई, अंदर अंदर डराई था। हिम्मत रखो मर्द, हिम्मत रखो, हिम्मत कई के डट के सामना करेगा। अरे हाँ, जब फाट परी कुल तो का करी। पढ़ रे मंत्र बा, नजदीक आवत ही उनके लोग। ओम त्र्यंबिके यजामहे सुगंधित पुष्टि वर्धनम। उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षमामृतात्। दुहाई हो महाराज, दुहाई हो, आपके चरणों शरणों में दुहाई हो। हाथ जोड़ के करब प्रणाम करत हो। जे न जाने उछु कुछु ते का दिहो गुरुजी सब कुछ। बाबा जी के चरणों में कोटि कोटि प्रणाम। तथास्तु, तथास्तु कही जाई, तथास्तु नहीं, तथास्तु सौभाग्यवती भव। पुत्री, पुत्री नहीं हो नन तो, उन्हें तो भी तो घर ही को। तथास्तु सदा सौभाग्यवती भव। हे ललकी देखी नहीं है चौर मुसक्कन। ई तो जैसे हमरे झिनको बप्पा बोला है। मने बौरानी हो, ये झिनको बप्पा कहाँ से बोल दी हैं? बड़े जने जब बम्बई गए सुखे भैया के लेके। नहीं बड़की जीजी फुरा, बड़े जने का बोलिया लागत है। एकदम है वैसा। तोहरे लोग तो दुनिया देखियो ना, हम बम्बई रह के आई। चुपाई मार के आस्त्री शास्त्री के आगे हाथ जोड़ खड़ी रहो। जौन कहे तौने विश्वास करो। मने देखत ही दुनिया मेहरारू यहाँ फाट परत ही, जौन जौन मनोकामना मांगत ही कुल पूरा होत है, जैसे जैसे गुंढंग बतावत वैसे जा घरे करत ही ढोंग। अपन किस्मतिया बनइबे हो तो आज मांग ले, जौन मांगे के ना, धीरे धीरे भीड़िया बढ़ते जाई। यानी कि लोग कहत हो फेविकॉल का जोड़ होइगा रे सुखुआ। हाँ, हाथ जोड़े खड़ी हैं, जान पता काव मिल जाई। तू हंसाओ ना तनी। कौने गांव से आई हो आप सब स्त्री? बाबा जी, तहार सकलिया जैसे हमरे मरद से मिला था, कुछ कुछ बोलियो वैसे हमरे मन में शक्का हुआ था। अरे तीसरी आंख भी हमारे ऊपर है माथ में, खोल दूंगा तो जल के यहीं भस्म हो जाओगी। बाप रे बाप, मुझे अपना पति मान रही हो? चेला, लगाई दो ठेला। अरे नहीं है बाबा जी, है बाबा जी, कुल ना क्या है बाबा जी। तब बाबा जी के ऊपर शक करती हो, अपना पति मानती हो? तुम्हारे पति गए परदेस, अभी 3 दिन उनको हुआ है पहुंचे। हाँ, हाँ, बाबा जी, हाँ, बहुत सही कहा था। हाँ, 3 दिन भइबे किया है। रतिया 8 बजे फोन लगा रहे हूँ, का करता, कहीं नहीं है, बनाए के खाई थे। हाँ, तो सीधा भुक्का मिली तो बनाइए, खाइए ना मोटको। का बाबा जी, जैसे जान पर मोटको कहा, वैसे हमरे मनहू मोटको कहत रही। ये तो हरामजादी बहुत सुनत ही। अरे नहीं, मैं क्यों तुमको अटको मटको कहूंगा? हैं? साधु संत बेतुका नहीं बोलता है। हमारे क्रम वचन वाणी में मिठास होता है। साधु संतों का इज्जत करो। लेकिन तो बाबा जी उनका बोलिया ऐसे एकदम रहा, सकलिया ऐसे रहा, बरवा ऐसे रहा, हौ पिछवा जौन हौ एकदम सुखे देवरू घत हमरे लागत। पूछ ले चाहे हमरे ललकी दखिनहिया से, हौ दखिनहिया के जेठनिया चौर मुसुक्कन से। हाँ बाबा फुरे। बाबा जी, हम जौन कही हमार देख सुन लियो कुल, अब इनके लोग हईं बगुआम, गाँव छोड़ कबो सहियर मा गई नाहीं का जाना है। अच्छा हे जेठान बड़ी सहियर वाली बनी, हर घड़ी तू गाँव मेहरान का तनवे मारे लू, 4 साल रही का आई बम्बई में तो जिए नहीं देती। जा हुआँ देखो कितना स्त्री शास्त्री की इज्जत होत है। यहाँ नदी किनारे नल के लगे बैठ गए हैं बाबा लोग कमंडल लिए, प्यास लागे नला सुखान रहे तो गड़हवा पनिया पी लिए। और जाओ देखो शहर के शास्त्री लोग के कितना वीआईपी व्यवस्था रहत है, जगह जगह आरओ मशीनिया, कूलर और एसी मा प्रवचन करत हैं। यहाँ कुर्सी लगा लगा मनई जाला सुना। ई तो है, ये हमहू टुबो देखी था। हाँ, टेलीविजन में हमहू देखी था। मान लिया सकलिया मिलता है, तो इतना बाबा परेशान नहीं करे के चाही जितना बड़की दीदी करत है कि नहीं? वो तो हमहू कही था, सराप वराप दे दिए बस रह जाइए। नहीं दादा, हम अभी कुल नौवे नहीं ले, और कहाँ कमाए ते हैं, कहाँ आ जाइए करे। अच्छा जी, हम तोहरे लगे आ खड़ी होइगन, जब दखिनहा यहाँ रही है, तो तू हरदम उनसे बतवा। ना वापस कुछ मांगू, ना मांगे देबू। देखो बचवा, आपस में परेशान इतना ना हो। इस संसार में ईश्वर यानी परमात्मा, जेका तोहरे लोग भगवान कहत हो, एक ही चेहरा क अनगिनत इंसान बनाए है। कौनो और देश में चली जाबू, तो तोहरे ही लोग तैसे एकदम होइहैं। तो का सबका देखे हो? ये तो है ही है बाबा, सही बात है। अच्छा बाबा, हमरे घर कई उठू हुई है ऐसे बड़की दीदी? है ही नहीं सबके चैनल हम। अब यही से अंदाजा लगा लियो, अगर हर इंसान का अलग अलग भगवान बनावे लागे तो थक नहीं जाइहैं। यही से हम सकल बनाए देला, एक मनई अगर बनाए तो वही मेर लाखन मनई बनाए के धरती पे भेज देला अलग अलग, अलग अलग जगह। ऐसा हथवा से कह देत होइहैं नहीं, तथास्तु कह दे। हाँ, समझ गई। बाकी तो बोलियो वैसे, नहीं दादा, नहीं कुछ नहीं टोका बाबा जी। वह तो चाहे तो मोटको ना टोको। बाबा जी जैसे फिर मोटको कहे लागत है। थोड़ा सा सरसों के तेल में कपूर मिलाई के घोंट के और काने में डारा करो, लागत है तुम ज्यादा सुनती हो। गुरुजी, लागत है, ई जौन औरत आगे खड़ी ही, इनका पति इनका मोटकी मोटकी ज्यादा कहता था। ये सब नालायक पतियों का काम है, पत्नियों को हमेशा नीचा दिखाना। हाँ, मोटकी तो हर पति अब कहाँ। लेकिन तो ये है गुरुजी, ये बतावा जा कि मने अबकी जहाँ मना लगाए के कमवा करिहैं, मने टिक जइहैं? हाँ, मिले तो काहे नहीं मने मन लागे। हाँ, हाँ, बिल्कुल टिकेंगे। अब इनके लोग से समस्या पूछो। हाँ, तो ये बताओ पहले आप लोग, अच्छा खड़िए रहो अभी थोड़ी देर, उसके बाद जब बैठने कहूंगा तो बैठ जाना। हाँ गुरुजी, गुरुजी बड़े दूर दूर तक प्रचरवा है आप लोग का। अरे एक जनी यार ही, उनके लइके नाहीं होत रहे, कान कौन मंत्र फूंक दिहा गए और रही गए। ट्राई करत करत रही, वही तो हमार ना हुआ था करे सुखुआ। हाँ, ऐसन करो, इनके लोग से इनके लोग का समस्या पूछो। का करे, पहले समस्या पूछो, पहले पोल ले लो कि हमरे लोग का कितना चर्चा कुल हो रहा है। कुल बतावे चली रही तो बीचों में दूसर बात पेल दियो। हाँ तो माताओं बहनों, ये बताओ कहाँ कहाँ हमारा प्रचार है, तुम्हारे गाँव तक खबर कैसे पहुँची? एकदम झिनकुआ के बप्पा घत बोला था। फिर वही बात। हे बड़की जीजी, तू लई बितबू सबका साधु संत हुआ, बस छिचकार उचकार के गंगा जल छिड़क दी है, यही पत्थर के बन जावा जाई। आ दादा, उहे कुल करवावे कती अगवा ठाड़ी। ललका जीजी, तू अगवा हो जाओ। अच्छा, हम अगवा है, ये हमारा की मोटी है, ये तोहर लोग के बीच में घुसरी रहा, और यही मारा आगे हो गया है। नहीं पूछब, का करी, वो चला गए जब से, आप लोग तोहर लोग का जानो, कितना याद करी था वन्हा। सधुइये पर रह जाओ। सही बात है। अरे, आपके माथ का लिलार तो देख के लग रहा है कि आप अपने पति की नजर को हमारे में देख रही हो। ऐसन कौनो बात नहीं है। अरे, हमारे गुरुजी चेहरा पढ़ लेते हैं, हमारे गुरुजी में अपने पति को तलाश रही हो। ऐसन कौनो बात नहीं है। तुम अपने पति को हद से ज्यादा प्यार करती हो, इसीलिए उनके लिए तड़पकर हर आदमी और हर इंसान में अपने पति को ही ढूंढ रही हो। तुमको तुम्हारे पति ही सब में नजर आ रहे हैं। नहीं गुरुजी, सब मा नहीं, खाली आप मा। देखो, तुम्हारा पति तुमको 1% नहीं याद कर रहा है, जहाँ गया है वहाँ खुश है। अरे दादा, नाको जाए दिहन तब ना हम। हे गुरुजी, ऐसन कौनो मंत्र फूक तो चला होता ना, कौनो मेहरारू हरारू ना राख ले। उनका तनिको हजियारा ना कहत रहा जाए का। तनिको ना उनका कमाए धमाए मन कहत हमें जो काटक का कैसो भेजन है। और नाको भेजन। बल्कि देखना यह है, चौर मुदन का नमा वो धीरे धीरे भुलाए लागे। सही कहती रही ततला बहिनी, कि ना भेजो भैया जियरा जब ना कहत है। कहूँ ऐसा ना हो सौतिन राख ले। अब जौन करे आहू, तौन करो। हाँ, गुरुजी से कुछ पूछ पाछ लियो, वह कुल करे, औतिन सौतिन ना मनवा बसावे और का। यही नाते मरद जब कहूँ कमाए जाए तो साथे जाए के चाही, छड़ुआ ना छोड़े के चाही। देखो हमरे कमात हैं, साथे साथे बम्बई रही थे, जब आए जात हैं गाँव टहरे तो चली आई थे गाँव। तब गुरुजी का हुई? का हुई का? हमको तो यही लग रहा है कि तुम जबरदस्ती अपने पति को भेजी हो, उनका मन नहीं कर रहा था जाने का। अरे हमार पंडित जी एकदम मह सही, एकदम मह सही कहा था, झूठ है ना हल्ला भा है, बड़ा ज्ञानी गुरु आ है। कुल वर हल्ला है और सही में हल्ला है, बहुत ही ज्ञानी हो। यहाँ तक कि हमको तुम्हारे चेहरे को देख के, माथ की लिलार को, ये भी पता चल रहा है कि तुम्हारे पति कह रहे थे धनवा बैठवा ली तब जाई, लेकिन तुम मानी नहीं। हाँ रे बपई, अरे हमार गुरुजी एकदम सही कहा था। हाँ, कहत रहे बैठवरिया निपका ली तब जाई, रहे दे मोटकी, बाकी हम ही नहीं मानन। तो नहीं मानी तो भुगतो। हे गुरुजी तो सही हम ना याद करत हाँ। अरे तो दिल तोड़ दी हो तो कैसे याद करिहैं? पति की बातें मानती, एक महीना पास रहने देती। अरे अब से जो आ जइहैं जीवन बनाए भेजब, यही खेती बाड़ी में जौन कुछ निकरी चुकरी खा। फटा पुराना पहिन लेब दादा उनीक। हम नाहीं जानत रहन गुरुजी कि वो हम मुहाते हंसाते नाहीं हैं। सोचे रहन जइहें ठान के कमइहें, साँझे फोन लगइहें, लेकिन कलिया लगाए रहे गुरुजी। अरे तो हमरे हाथ, अरे हाँ, तो उनके हाथ में है, क्या पता अब ना लगाए। ए सुखवा, अब आज से संझा केकरे लगे फोन नाहीं लगाए। माता जी। माता जी ना कहा जाए गुरुजी, अब अभी 36 साल का है, खाली मोट है। इत्मीनान से बैठ जाओ, अगला पार्ट कल आई। एकर मतलब गुरुजी? एकर मतलब कि अगवा जौन होई बिहान देखिए देखा वाले, अब बैठो हमरे लोग। हाँ गुरुजी कहिन तो बैठो। कब तक खड़ी रहोगी? गोड़ पिराए, ओ, पैर दर्द होगा।